हो, अतने बड़े घर मा हमार अम्मा बियाह कइ दिहिन, अतना परिवार है, एक खाँची भर बहिनी, झउआ भर परिवार है। अब बताओ, अतने बड़े घर मा इतने के गर्मी मा रोटी कौन मेर बनावे, अकेले बैठी के? और देखो, दुई जनी हमरे जेठान है, तौन अबहीं कहूँ देखाइन नहीं परी, का जनी कहाँ है सब जनी। मने हम छोट हन तो का हमहिन खाना पानी बनाई खाली? कहा दुलहिन, चाय वाय बनि गवा? लाओ, बनि गवा तो दे दे, तनका पी लेई। अरे बैठो, जब बन जाई तब दे दिया चहिया। मार आई गई जो ते चाहे पूछे लागी पछिलहरवै। अरे दुलहिन, तो एतना काहे रिसही परत हो? कहि दिया अबहीं नहीं बन गवा है, बनाइत है। तुम तो मार ढौंकी लिहू धई के, जान पता हम कुछ और बोल दिहे रहिन है। यह तो पूछन चाय वाय बन गवा हुए तो दे दियो। अरे रिसही परित है, यतने मनई के खाना बनावे के अकेले बताओ, हम बैठी हन बनाइत है खाना। ये देखो घाम आवा जात है अंगना मा, अब कौन मेर हम कुल बनउबे अकेले? का जनी कहाँ दोनों दीदी गई हैं, केउ जनी देखाए नहीं पड़ी कि लाओ तनका कई दे जाए, कुछ कराए ले जाए, आपन जल्दी होई जाए। अंगने में चूल्हा धरा है, बनावे के परत है चूल्हे पे। और देखो घाम आइ गवा है कि नहीं आइ गवा चूल्हवा पे, अब कौन मेर बने खाना? का भा सासू अम्मा, तुमका का होई गवा? तबियत नहीं ठीक है का तुम्हार? तबियत ठीक है मोटका पतोह। ए, तनका बान कहन दुलहिन चहिया बन गए हुए, लाओ दे दियो पी लेई। तो मार देखत है घुड़क के बोल दिही हमसे। तो ऐसा बात तक का वही मैं नहीं बोली बहिनी कहियो। ये तो मार घुड़क के बोल दिहिन, का जनी काहे के मार रिसही परी हैं। अरे अम्मा, वो ऐसे बोलिन दिया था तेज आवाज में तनका भय। और घुड़क के ना बोली है तुमसे। अब इतना वो नहीं है कि जन हो तुमसे घुड़क के बोल दे, पढ़े लिखे है, ये इसको थोड़ा है कि अनपढ़ गंवार है, तुमसे ऐसे तेज से बोल दे हैं घुड़क के। अरे बन गए होई चहिया, अब देखो हम देइत है तुमका चाय। देखा यह हुआ बड़कई जिज्जी, हम जानत हन अब्बा बूढ़ा चुगली जरूर करिहे तुम्हें सबसे। देखा तो यही नाता हम कौनो काम में किनारे नहीं जाइत है जल्दी। हम चाहे जितना काम कई डारब, चाहे जितना नीक करब, सब हमार चुगलिया करे, बुराइन हमार बतवाए, तब कौन जरूरत हमका करे के कमवा? अपन सही सब जनी बनाए के दे दिए होती इनका चाय पानी, हमें जरूरत कौन रहा बोले का कुछ? अरे नाही छोटका, तुम दुखी न हो, परेशान न हो, बूढ़ा का कहे के मतलब ई नहीं रहा है। तनका तेज आवाज में बोल दिहो ना, वही के नाता बूढ़ा का तनका दुख होइगा, काहे से अबहीं तक का हमहू मझिला कब बूढ़ा से ये भी तो बोले नहीं है ना, वही के मारा। ई पार कुल पे अपन ध्यान दिन करो, जाए दे, तुम्हार बुराई नहीं करत रही, तुम्हरे सामने में कौन जन बतिया कहे रहा बूढ़ा कही है, तुम्हार बुराई वाली कौन बात होई गए? का होई गवा बड़कई जिज्जी? का होई गा? काहे छोटका तना दुखी हैं? दियो, बूढ़ा बताई दियो, अपने मझिलकी पतोहिया से बताई दियो कि हम तुम्हें ढौंक के बोल दिहन है। हाँ, बने जाओ बेटवन से बताई दियो जाए के। यही के मारे हम कौनो चीज के उस बोले वाले नहीं जाइत है। हमार तनका आवाज तेज है तो सबका ई लागत हम ढौंक के बोल देत है। अरे हम का ऐसे कह दिहन है जौन मार तई देर से मुंह बनाए के बैठी है बूढ़ा। यह तो कह दिहन अब्बा बनी जाई चहिया तो दे दिया भाई। अब बताओ, अतने बड़े परिवार है, सबके ताई खाना बनाओ, चाय बनाओ, यही में तो दोपहर नहीं होई जात है। अतना घाम आइ गवा, अकेले हमहिन करी थे कुल चीजिया, और केउ नहीं लागत है, लाओ कराए ले जाए के अपन जल्दी होई जाए खाना पानी, नहीं घाम आइ जाए तो कैसे केउ करे? अरे छोटका, रिसियाए के कहाँ जात है बहिनी? बैठो, चाय वाय पी लियो अपन तो जायो। अब हमार मन नहीं कहत है, ना हम खाबे पियब करब, हम कौनो किनारे जाब कामे के, ई जाने रहत जाओ, अपन पियत खात जाओ जी का। देखो तब हमरे बुराई करा करत है, हाँ, नहीं तो करत जा हमार बुराई। देखत ह, कौन मेर चली गई हैं आई, ठीक है? कब्बा हम यह मेर बोले न, कुछ कहन नहीं आज तक का इनका। जहाँ जौन अपने मन का करत हैं, जब्बे देखो तब्बे ढौंक लिया था, हमका ढौंक लिया है, तुमका सबका ढौंक लिया है। छोटे बड़े कौनो इज्जत ही नहीं इनके अंदर। हाँ, तना के बर्दाश्त करी इनके, ई कुल नखरा दादा। अरे सासू अम्मा, जाए दिया, अबहीं छोट आए, और क्या बदिया जाना, अबहीं जल्दी आए, बियाह गौन भवा है, तब तनी जल्दी अपने घर परिवारे में ना ढल पइहैं। अब हमें सबका देखो तना दिन होई गवा है, अब बतावत रहे कुल चीजें, वैसे कहत कहत हमें सब तुम्हरे परिवार में ढल गएन। अब उन्हों का टाइम लागे, बतावा जी, धीरे धीरे समझावा जी, कुल बतावा जी, तब आए जी तो वो हमरे सबके निहायत होई जइहैं। और उनके बाती पर जौन हवे ओका दिल से ना लगाओ, जाए दे सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, जाए दे, परेशान ना हुआ, बड़कई जिज्जी जौन बतिया कहत हैं सही कहत हैं। अब हम दोनों मिलके बने लियाब खनवा, और जाए दे अपन उनका आराम कर लिए दियो, रह दे भाई, कुछ कहा ना, बाद में धीरे धीरे समझावा जी तो समझ में आई जाए कुल चीजिया। देखो बहिनी होरी, तनका बा रिसही परी गएन, बस चली आएन उठ के। हाँ, अब केउ जनी अइहैं ना हमसे कौनो टहल कहे का। अब बढ़िया आराम करब आपन चुपाई मार के यहीं। अब अब्बे देखियो सब जनी अइहैं, कहे चला छोटका खाए लिया, चला छोटका खाए लिया। खाए ना जाब बहिनी तो अइहैं लइके यहीं अइहैं खनवा। अब बढ़िया खाए लिया भाई। अब्बे आवे हमरे एक जने, तो उनसे देखो भरी तहे उनका, अब कह देत अलगे होई जाए। अरे बहिनी, एक खाँची भर परिवार है, छोट परिवार नहीं। अपने अम्मा से कहत रहिन कि इतनी के परिवार में हमार बियाह गौन न करो, हम काम वाम कर न पउबा यक्का, तो हुआँ होई झगड़ा और सब हमार बुराई करे। तो हमरे अम्मा सिखाई दिहे रही कि ऐसे ऐसे करे, बस अलगे होई जायो, कहूँ जरूरत है खाँची भर परिवार में रहे का। अब वैसे करी थे बहिनी, अब्बे आवे देखो, अब नौटंकी कई के इनका कान भर के, अब्बे आज जौन है देखो अलगे हुए के बात करवाई देई थे इनसे। अरे छोटकी, ए छोटका, कहाँ गए यार? लियो आइ गए बहिनी, यो आइ गए, अच्छे टाइम पे आइ गए। लाओ जल्दी नाटक पसारी, नहीं तो बहिनी जब हमका यह मेर खुश देख लिहैं तो कौनो बतिया हमार न मनिहैं। तना देर से तुमका गोहराई तो तुम हियाँ बैठी हो, बोलबो नहीं करत हो। का होई गवा तुमका आज? का होई गवा रे छोटकी, काहे रोआवत है तना तेजे तेजे? का होई गा? केउ कुछ कहिस ओहिस का तुमका? अरे तनिका तोरे अम्मा से तेज आवाज में बोल दिहन चहिया खातिर, तौन तुम्हरे अम्मा, तुम्हरे दूनो भौजी मिलके हमका बहुत सुनाइन। बताओ, एतना एतना हम टाल करित है, ओकरे बदी हम सुने के पाइत है। सगरो घर का खाना बनाई, बर्तन मांजी धोई और झाड़ू लगाई, कुल हमइन करित है, ओके बदी एतना एतना हमका सुने के मिलत। अच्छा रोओ ना, पहले चुप होइ जाओ। ई रोज रोज के हमरे अम्मा भौजी हन के बड़ा नखरा होइ गवा है भाई, हम कचाई गए ना है। हाँ नहीं तो यह मेर कब तक चली? अरे अब छोटा हो तो इका मतलब कुछ थोड़ा हुआ है कि तुम्हरे ऊपर कुल कमवा कइ डार दिए। अरे वो भौजी हो रही है भाई, तक्का करत है तो अब नहीं करवाए सकती का? अब चली तो देखो बात करित है हम, और कहि देत है एक जून खाना भौजी होरी बनावा करें। हाँ नहीं अकेले तुम्हें न कहाँ तक परेशान हो, 20-25 मनइन का खाना बनावे का रहत है, अकेले बनाए पइहो? रो ना तुम, नहीं तबीयत खराब हो जाई तुम्हार। अब हम चलो देखित है, बात करित है। बात कही का, का करियो? तुम तो चला जावा करियो कामे पर, फिर हमरे साथे वैसे होई। एक नाता तुमसे कहित है कि आपन बात कइले अलगे होई जाओ, आपन दूनो जने बनावा खावा जाई, चुपाई मार के रहा जाई, न केहू से कुछ बोले कहे के रहे, न केहू के कुछ सुने के रहे। नहीं तो हम अपने नैहरवा चली जाबे। ऐसे कैसे नैहरवा चली जाबो? कहूँ नहीं जाए का है। चलो अब देखो हम बात करित है। अब आज कहि देत है, अब हमार अलगे कहि दियो, हम आपन अलगे रहब, आपन परिवार लइके। हमका नहीं जरूरत है ऐसन महतारी और भौजाई लोगन के साथे रहे का। अब पहले बहुत होइ गवा। हाँ, जौन नहीं कुछ बोलित तो नहीं बोलित है, इके मतलब कुछ थोड़ा हुआ है कि जौन पावे तौने हमरे मेहरारू का ये सब जनी कहा करें, ओकरा करें। चलो तो, चलो हम बात करित है अब्बे। चलो उठाओ, उठो, चलो बात कीन जाए तो। ई रोज रोज के खइया से छुट्टी मिले, हियाँ से सुबेरे जाओ कामे पर, संझा के लौट के आओ तो ई कुल हियाँ नौटंकी द्याखो। हाँ, हमार तो खोपड़ी पिराए लागत ही तिनके नौटंकी द्याख के। अबहीं ले ऐसन कुछ नहीं रहा, अबहीं तक का अम्मा दूनो भौजिन के साथे बढ़िया रहत रही हैं, और दूनो भौजिन के देखा रहन बढ़िया मिलजुल के रहत रही हैं। और जब से तुम आइ गए तब से उनका सबका का जानी का होई गवा है। चलो देखी सब बात करित है। हम कहत रहन ना, तुम जाओ बात कइ लियो जाए के, अब वहाँ हम का चली, हम चलबे तो यहाँ सब कहिहैं कि मेहररुआ सिखाई दिहिस है, तौन आए हैं यहीं बोलत हैं लड़त हैं। जा तुम ही बात कइ लियो जाए के। ठीक है, तनिक तुम आराम करो, हम बात कइ के अब्बे आइत है देखो। लिया बहिनी चलो, आज कम से कम इनका देखान तो हमार दुखा, अब जइहें बात कइ लिया है, अब जौन अलगे होई जा बढ़िया बिहान से बहिनी, थोरे खाना बनावे के रही, दुई ठो रोटी पोई लीन करब सब्जी, सुबेरे में काम होई जावे करी हमार बहिनी, खतम, आपन दिन भर आराम करा करब। हाँ, उतने बड़े परिवार में बहिनी दिन भर बनाओ खवाओ, मांजो धोओ, सैंतो बहारो, यह करे के रहत रहा है। ए बड़कई जिज्जी, जाए छोटका के बला लाई जाए, अपन सब खाए पी लीन जाए। ए अम्मा, अम्मा, अब ई कुल नाई चले घर मा, बताए दीत है। ज्यादा दिक्कत हुआ था हमरे मेहरारू से, तो हमार बाँट के अलग कइ दियो, हम आपन अलगे रहब आपन मेहरारू लइके। लेकिन ओका रोज हम संझा कहे से रोवतइ देखित है, जब्बे देखो तब्बे तुम कुछ कहि द्या है, भौजी भोरी कुछ कहि द्या है, हम अब इतना ना बर्दाश्त कर पउबे कि हरदम में जब हम आई घरे तो हमार मेहरारू रोवतइ रहे। वाह रे छोटकऊ, कौन मेर बोलत ह भैया? यहो मेर बोला चाहिए अपने महतारी से? तुम्हार महतारी आए, आ मेहरारू आइ गे तब महतारी का भुलाई जइहो का? यह मेर के बोलत है अपने महतारी से? ए भौजी, अब तुम सब जनी चुप्पे रहे, हम जानित है तुहार सब का, समझो? जब्बे देखो तब्बे हमरे मेहरारू से टहल करवावा करत जात हो, अपना सब जनी बड़ी बन के बैठ जात जात हो। अरे वो छोट है तो इके मतलब को थोड़वा 20-25 मनई का अकेले खाना बनावे को इनके ऊपर डाल दिया जाओ। रोजे उ रोआवा का, तो ओकर तबियत नहीं ठीक रहत है, जब्बे हम आई तब्बे उ कहरते मिलत रोवतइ। जाने तुमका सबका नहीं दिखाई दियात है उका कुल। अब हमार बाँट के अलग कइ दिए और हम कुछ नहीं सुना चाहित है बस। अरे भैया लेकिन चुप रहा मझिलका, तुम चुप रहो, इनका कुछ नहीं समझावे बोले का है। पाए गए हम मेहर ना, मेहर पाए गए आपन जाए बने जोरू गुलाम, जौन इनके मेहर कहे तौने आपन ये सुने तौने सही माने। जा भैया का बाँटे भी के नहीं कहे, ले लिया आपन थरिया लोटिया जौन तोहरे बियाह में आवर है आपन ले लिया जाओ, बनाओ खाओ जाए आपन, का करे का हमका कुछ बाँटे भी के नहीं कुछ थोड़ा है, खेती बाड़ी जौन अंजा होए तौन वहाँ से ले लियो तुमका जौन जरूरत होए, हमका कुछ बाँटे वाँटे के नहीं है भैया, जाओ जाओ आपन बनाओ खाओ आपन खुशी खुशी रहत जाओ, हमका नहीं जरूरत है भैया तुम्हारे सब का, जानियो। ए, लेकिन सासू अम्मा देखा, यहू मेर नहीं होत है ना कि अबहीं जल्दी आई, बाँट बिकन के अलग होइ जइहैं। गाँव के मेहररुआ जे सुनिहैं ते का कहिहैं कि बहिनिन का घर का छोटकी पतोहिया देखा, बाँट के अलग होइ गया। अबहीं तक का हमरे सब कब्बो यह मेर नहीं करन सासू अम्मा, तो अबहिन से ई अलगौझी अलगौझा न करो। और देखो उनका समझावा जाए छोटका का, मान जइहैं छोटका, यह मेर नहीं है, तनका भर रिसही परि गई हैं। और कुछ बोला वाला ना करो, तुमहू कुछ न बोला करो। और जौन चाय पानी हम तुमका दे दीन करब टाइम से, अब छोटका से ना मांगे वांगे जावा करो। ए भौजी, जब इज्जतिया के तना पड़ी रहा ना, तो यह मेरा ना करत जा तू। जब आए तो तब हमार मेहरारू हमका दुखिन मिलत, कबो हँसी खुशी से नहीं मिलत है। देखित है अम्मा तुमका सबका कबो कुछ नहीं बोलत रही हैं, अब हमरे न मेहरारू का इतना बोलत है कि का बताई हम तुमका अब, जानियो? ए छोटकऊ, तब तो तुमका समझे के चाही भैया, जब अम्मा हमका सबका कब्बो कुछ नहीं बोलत रही, तो तुम्हरे मेहरारू कैसे बोलिहैं भैया? महतारी के छोट बेटवा, छोट पतुआ ज्यादा प्यारा रहत है, बड़का मझिलका उतना प्यारा नहीं रहत, लेकिन तुमका समझ में नहीं आवत है। अरे कम से कम अपने मेहरारू से पूछतू, कहतू कि जौन हवे आज तक का हमरे महतारी हमरे भौजी हन के कुछ नहीं बोलिन है, तो तुमका कैसे बोल देहैं कौनो चीजिया? अब भैया हमरे सामने के बतिया है, अम्मा कुछ बोलिन वोलिन नहीं है तुम्हरे मेहरारू का। अब हम जाइत है भौजी, समझा समझावे कुछ नहीं बाकी बचा है। अब हमार जौन है खाना संझा से अपन बनइहैं और तुम सब जनी आपन बनावत खात जायो, और वो अलग अलग ठीक है, वो आराम में रहिए, तुम सब आराम में रहिए आपन। इतने दिन से हमका लागत बूढ़ा यही अलगे हुए खातिर छोटका नौटंकी करत रही खाली बस। हमरे सब तो देखा तो कुछ बोलबो नहीं करत रहिन, आ कौनो टहल नहीं करत रही, हमरे सब कुल कई डारत रहिन। आज देखत ह किस नाटक कई के चली गई है, खाना ना बनावे का परे। आ ई कुल यही नाटक करत रही, यही नवारा कि जौन हुए बाँट बिकन के अलग होई जाई आपन। आ जाए दे सासू अम्मा अलग कई दे, बनइहैं खइहैं अलगे तब पता चली। आ छोटकउआ के पता चली जब वो बने खवइहैं उन्हें तब। अब अइहैं जो कहिहैं कि अलगे होई जावा गा है, जौन हमें खाना वाना बने रहा तो कह दिया, "जाओ आज होटले से खाना ले आओ, बढ़िया खावा जाए, बिहान से फिर बनउबे घरे खाना।" हाँ बहिनी, अब ऐसे कहियो होटल से मंगा लीन करब, कहियो बनाए के खा लीन करब, ऐसे करा करब, बढ़िया आराम से रहबे अब। तो हम जनते ही रहे ना तुमका नौटंकी तुम्हार, शुरुए से तुम्हारा नौटंकी हम जान गएन रहे। देखो तुमका होटल के खाना खवाइत है, हम जानत रहे ना, अतने दिन से हमरे दुई दुई भौजी आई रहत हैं अम्मा के साथ, हमरे अम्मा से कब्बो झगड़ा लड़ाई नहीं भवा, ना हमरे दोनों भौजिन में कब्बो कहा सुनी भवा, देखेन नहीं कब्बो। आ ये आई बस इन्हन का सब बोले लाग, सब जनी देखो जुटी रहत ही, काम करा करत, टहल करा करत हैं, ये ऐसे करत होइहैं, बरिसिया के चल जात होइहैं। फिर संझा का हम आइत तो नौटंकी कई के पसरी जाती हैं, हमरे आगे भगल पसारत हैं, तुमका खवाइत है होटल के खाना। अब देखो। छोटकी, ए छोटकिया, उठ रे, उठ, उठ यार, उठ। अब देख, बात कइ आएन अपने अम्मा भौजी होरिन से, कहि दिहन है कि हमरे सब अब अलगे बनउबे खाबे। चल बढ़िया खाना बनाओ, खावा जाए। अरे राम हो, का जानी का होई गवा, मुड़वा में अचानक हमरे बहुत पीरा होई गवा। अरे राम हो, जाते आवाज कहूँ बहरवा से खाना वाना ले आवते होटल वोटल से, लागत है बने वने ना पउबे खाना, बहुत मुड़ पिरात है हमार। अरे राम दादे, यहाँ पर खोपड़िया फाट जाई हमार। होटले से खाना वाना ना लउबे, बनावे खाए को तो अपन बनाओ खाओ, अब आरामे में होई गए, अब कौनो तुमका टेंशन है? अब तुम्हार काहे खोपड़ी पिरात है? और खोपड़ी ज्यादा पिरात हुए तो दर्द के दवाई रखी हुए तो खाई लियो आपन। और चलो खाना बनाओ, चलो होटल वोटल से ना लउबे, और ना बनइहो तो ना खाओ, आपन वैसे सोए जायु, ई बताए दीत है। हाय रे दादा, अब का करी ददई? ये तो कहेन होटल के खाना लइहैं, बढ़िया खाबै बैठ के, तनिया देखो चला गए, कोई बनाई खाई लियो, आ ना बनाओ खाओ तो वैसे सोए जाओ आपन, चाहे मूड़ पिराए चाहे जौन हुए दवाई खा लियो, आपन बनाओ खाओ। अब का करी दादा, नहके बंटवारा करे कहेन दादा, अलगे हुए कहेन, नहीं बढ़िया बनावत ही सुंदर खाई लियात रहिन बहिनी, तर तबियत के बहाना कई लियात रहिन, परियो रहत रहेन, ज्यादा टहलियो नहीं रहत रहा बहिनी, आ कब्बो केहू कुछ बोलबो नहीं करत रहा हमका। लहो जाई देखी जाए बहिनी, अबहीं समय है, माफी वाफी मांग ली, होई जाई एकमा, नहीं तो ई मर्दा तो हमका भूखन मार डारे। लाओ रे लाओ, काहे बैठी है कि का बगवारत हो? लाओ बन गए हुआ खनवा, लाओ निकारो, तीनों जनी खाए लीन जाए आपन, चलो चला जाए आपन, वल्ला बैठा जाए। का बताई सासू अम्मा, का जानी छोटकिया कुछ खाइस पीस कि वैसे परी है बेचारी, दिनों में कुछ नहीं खाए पिए रही है। यह मना कहा जाई देखिए, बलाए लाई जाए, खाए पी लिए, मना नाई कहा तो करे बगैर खाए का। जब उनका नहीं कौनो दिक्कत है, उनका अकेले नीक है, तब अकेले न रह दियो। काहे कि तुम सब जनी इतना दुखी परेशान हुअत हो? जाए दियो, निकारो खाओ आपन, और उनके पीछे ना झुराओ तुम सब है। अरे सासू अम्मा, हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती हो गई सासू अम्मा। हम तुमका सबका जौन है बहुत परेशान करन, हम अब अलगे हुए खातिर ई कुल करत रहन सासू अम्मा, लेकिन हमका अलगे नहीं रहे का सासू अम्मा, हमका तुम सबके साथ हमारे रहे का है। उठो, हटो, हटो, हमरे लग से हटो तो, हमरे गोड़न न गिरो। जाने, अतना कला करत रहे अलगे हुए खातिर, तब अलगे होई गए, अब का होई गवा? जाओ आपन बनाओ, खा जाए, आराम से रहो। अरे नहीं सासू अम्मा, जब तक तुम माफ ना करे तब तक तुम्हारे गोड़ हम ना छोड़ब, हम ना छोड़ब तुम्हारे गोड़ बस। सासू अम्मा, हमका माफ कर दियो, हमका माफ कर दियो, तब हम हटब। हम का कहित है सासू अम्मा, जौन है माफ कर दियो छोटका का, उ गलती होई गए, अबहीं जौन है उतना समझ नहीं हवे इनके अंदर। जाए दे, माफ कर दियो, अपन अब गलती मानत है तब अब सही होई जाई सब, नीकी बित्ते रहा करिहैं अब। जौन है, जौन कहूँ गलती करिहैं तो हाँ हम समझाए दीन करब सासू अम्मा, अब वह मेरे गलती ना करिहैं, माफ कर दियो। अच्छा उठाए, उठाए, माफ कर दिहन अपन, जाए, लेकिन अब दोबारा यह मेरे गलती ना करिहैं। ए बड़कई दीदी, आ मझिलकी दीदी, तुम दोनों जनी से हम माफी मांगित है, हमका माफ कर दियो, तुम दोनों जनी हमका माफ कर दियो। ए छोटका, तुम हमार छोट बहिन आ, तो बहिन से गलती होई जा, तुमहन माफी मांगे वाली। वाली कौनो बात है। आओ चलो अब सब जने खाना खावा जाए बढ़िया, आओ अब खुशी खुशी रहा जाए। देखो अब कत्ता नीक लागे लाग, आइ गयो तुमहू हमें सबके लगा तब। आओ चलो खाना खावा जाए, माफी वाफी मांगे के कौनो काम नहीं है यहाँ अब।